उड़ी उड़ी अइहो, उड़ी उड़ी अइहो हमारे अँगनइया, हे तुलसी मैया हमारे अँगनइया, हे तुलसी मैया हमारे अँगनइया। सासु ससुरियो ननदिया सबका खुशी रखिहो, हे तुलसी मैया उड़ी उड़ी अइहो हमारे अँगनइया, हे तुलसी मैया उड़ी उड़ी अइहो हमारे अँगनइया, हे तुलसी मैया, हे तुलसी मैया खुशी बरसइहो हमारे अँगनइया, हे तुलसी मैया, हे तुलसी मैया। पतोह नाय पाए है, लक्ष्मी पाए है, लक्ष्मी। होत सुबेर हमार पतोह 4 बजे उठत है, 4 बजे उठ के नहाए धोए के तुलसी के पूजा पाठ कई के तब रसोइया में जात है। जब से हमारी पतोह आई बा तब से एकदम घर में बहुत बरक्कत होत बा, बहुत बरक्कत। खाली एक्के कमी भगवान के हैं कि हमरे पतोही कौनो आदि औलाद नाय होत बा और कौनो कमी नाय बा। एकदम लक्ष्मी पाए है, लक्ष्मी। ए दुल्हनिया, का 4 बजे उठ के पूजा पाठ करे लागा थे? अरे पूजा पाठ करा, भक्ति करा, हम नाय रोका थई। अरे तनी 5-5 बजे देवा करा त उठा। सासू अम्मा, आदत पड़ गई बा, आदत। जैसे 4 बजत है हमारे अखिया अपने खुली जात है। बढ़िया बा दुल्हन, बढ़िया। जब से तोका पाए है हमरे घर में बरक्कते होत बा। का बताई अपने सासू अम्मा से कि भगवान से जौन मनाई थे कुल तो पूरा करत हैं, घर भर दे हैं धन से, बरक्कत करत जात हैं। लेकिन कैसे अपने सासू अम्मा से बताई कि हमरे दिल के मरीज है हम, दिल के मरीज है, मेरे लड़का बच्चा ना होइहैं। अब यही सुन लेइहैं सासू अम्मा तो जान ला बहुत कष्ट में होइ जइहैं। अपने एक जने से रोज कही थे दूसर बियाह कैला, दूसर बियाह कैला, घर में एक खुशी बाकी बा उहो खुशी दे दा, उनहू नाय सुनत हैं। अब नहीं तुलसी माई से बिनती करी, नहीं सुनिहैं। अच्छा जल्दी पूजा पाठ कइके दुल्हन और चाय लइके आऊ, हम चलत हई। ठीक बा सासू अम्मा, चला हम चाय लइके आवत हई। हे तुलसी माई, तू तो सब कुछ जानत हो कि अपने परिवार का हम कुल खुशी दे देहे कुल, लेकिन लड़किया वाली खुशी ना दे पाइब। अब हमार आयु द्वार ज्यादा दिन का नाय बा, तो हमरे पति के मन में ये ऐसन कई दा महतारी, ये ऐसन कई दा को दूसर शादी कई लें। बहुत सिखावत है, लेकिन वो ना जात हैं दूसर बियाह करे। अब तुलसी माई, कुछ उनके मन में तुही ने डाल दे दूसर बियाह कई लें। जय तुलसी माई की जय हो। चला सासू अम्मा, जाई जल्दी से अपने सासू अम्मा के चाय बनाए के दे देई। एक दिन बाद, एक दिन बाद के कहानी। हे माई, माई, ए बहिनी, हियाँ आवा। आवत हई बेटवा, आवत हई। हे जी, जे तोहार माई नहीं अपनइहैं तो का करबै? अरे सब हमरे अपनाए तुहका सब। ई का देखत हई बेटवा? ई कस मेहरारू है लइके आवत हया? माई दूसर बियाह केहे है, दूसर। ई कहा भैया? ई का मेहरारू लइके आवत हया? तहार भौजी हैं, ऐसे नाय बोले के चाही बहिनी। जा बड़े जने, बहुत गलत किहा, बहुत गलत। सही नाय किहा तू दूसर बियाह कइके। बतावा, अब्बे बड़ी जनी देखिहैं त का उनके दिल पे गुजरे? अब कैसे इनके सबसे बताई कि हमार मेहररुए दूसर बियाह करवाए ब्या। अब तो हम कई लेहे, चाहे उनके जीव पे गुजरे चाहे ना गुजरे। हो, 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 भैया हमार दूसर भौजी लाए हैं, दूसर भौजी। बहुत खुश न हो बितन्ना इसके जवन हो, दूसर भौजी लाए हैं न दूसर भौजी। कौन कमी रहा है हमरे पतोही में जवन दूसर मेहरारू लइके आए हैं? हमार लक्ष्मी पतोह है लक्ष्मी, जब से आई बाटे घर भर गया धन से। हम्मे का गुस्साती हो माई, हम्मे भैया के सुनावा, भैया का जब लाए हैं तो कहत हई। कहो, हमरे जियत में तो दूसर बियाह कइके आवत है, हाँ? इहे अब रहिए और तोहका करे क्या? हम इनसे प्यार करी थे, प्यार, बियाहे के पहले से प्यार करत रहे। ये तबे कहे रही कि हमसे बियाह किहा, लेकिन माई हमार बियाह तोहरे साथे करवाई दिही। और जब से तू हमरे जिंदगी में आए हो, हम एक दिन खुश नाय हई। देखित है, देखित तहार प्यार है, कैसे तू अपन प्यार देत है। हे निमहुर काटू चुलपतनो, लइके चला जाए अपन मेहर जौन लियाए के आए है, हमरे घरे में नाय रहे के बा। यही घरे में रहब माई, यही घरे में। हे सासू अम्मा, हे इतना गुस्सा ना दिखावा। मान ले अब ऐसे गुस्सा गुस्सा में बड़े जन के गुस्सा आई जाए और लइके चला जइहें, घरे दुआरे नहीं अइहें, घर दुआर छोड़ देइहें, कैसे रहबू उनके बिना? नाही, सही कहत हो छोटकी दुलहिन, बात सही है, कुछ न बोलबे अब। अच्छा जा लइके आ है, तो हियाँ दिया ना दिखावा। ए सासू अम्मा, कब तक ऐसे खड़ी रहब? खड़े खड़े गोड़ पिराए लाग। चल रे बनवरिया, लइके जा दुलहिन का घर में। चला लइके, चला लइके, जवन लइके हमार सौतिनी आए है या। अच्छा चला, बहुत चिपिर चिपिर ना बोला, जानू। जब से आए हो हमरे घर में, धन दौलत तो बहुत दिहो, लेकिन अक्को आदि औलाद मिलत ब्या खिलावे के। बदल के बुढ़िया के रुख बदल गए, देखत है अब इनके कैसे बोले लाग। ए छोटका, जा तनकी चाय पानी दे आवा नइकी दुलहिन का। ठीक बा बूढ़ा, जात है, देइत है। बढ़िया किहिस हमार बेटवा दूसर बियाह कइ लिहिस। अब हमरो घर में किलकारी मचे, हमहू नाती पूतक सुख पाइब। सुबेरे से केहू हमरे लगे ना आए, और ना हम कुछ जान पावत है कि घरे में काव करी। अबहीं हमार पहिला दिन है, कैसे जानी कि घरे में हम काव करी काव ना। ए दीदी, ला चहिया पी ल्या। धइ दे वहीं छोटका, अब्बे पीत है। और सब कहाँ गा छोटका? केहू नाई देखात बा। न बहिनी सुबेरे से देखानीन, न सासू अम्मा देखानी। तुहू ना इतना जून होई गे आऊ। अरे सब अपने अपने कामे लाग बा, सुबेरे के टाइम जाना तो बहुतै काम रहत है। अच्छा ठीक बाटे छोटका, धइ दे वहीं चहिया, अब्बे पीत है। चाय पी के हमहू सबके लगे जाई। हम नैहरे में अपने बापे महतारी सुख नाई जानित, जैसे हमार जनम भा हमार बाप महतारी लई लिहा भगवान, लई लिहा है। हमार मामी मामा हम्मे पाल के इतना बड़ा किहे हैं। मामी प्यार कहियो नाई जानित कि हमें प्यार कैसे होत है। आज तक कहियो प्यार नाई दिही है, नफरत से बात करत रही, कुल काम करवावे और हरदम डांटत मारत रहे। लेकिन जब से बियाह भय, इतना हम खुश भए, इतना खुश भए भगवान कि सासु हमार सासु नाई हईन, महतारी हईन, महतारी। ननद हमार छोट बहिन हईन, और देवरानो हमार बहिन हईन। पूरा परिवार एकदम हम्मे रईस मिले हैं। लेकिन का जनी का हमरे करम में लिखे रहे भगवान कि जौन हम दिल के मरीज होई गए, लड़के खुशी नाई दे सकित। यह देख के हम अपने बनवारी से कहे कि दूसर बियाह कइ ला। जब इतना परिवार भी हम्मे चाहत हैं, तो हम परिवार के खुशी ताई आपन प्यार त्याग देबै। आज हमार खुशी दई दिहा भगवान, दई दिहा। हियाँ का बैठी हो दीदी? का बैठी है हियाँ, का बैठी है करे हो? हम चाहे जवन करत होई बैठ के, तू के होत हू बोले वाली? हे दीदी, इतना नफरत ना देखावा। जब हमरे भतारे के साथे बियाह किहू तब नाई सोचू है कि केहू के भतारे के साथे बियाह कई के जात है, उ नफरत देखाए के खुश रहे। अब देखी तो दोनों जने के प्यार कैसे मिलत है, देखित है। हे दीदी, इतना गुस्सा ना देखावा। और रही बात प्यार के, प्यार तो हमहिन से करिहैं, तोहसे ना। देखित कैसे करत है, देखित है, मनहु के देखित है, तोहरो देखित है। प्यार तो हम पाई के रहब दीदी, चाहे जवन करा। वह तो हम सोचत है, वह सोचत है कि कैसे प्यार पावा उनके। एक नाते इतना गुस्सा देखावत है, जितने गुस्सा देखाई उतने तोहरे दिल में नफरत भरे, उतने तू प्यार करबू उनसे। हम सोचत है कितना नफरत भरे कि कितना जल्दी तोहे लोग प्यार कराए, हमें खुशखबरी सुनाई द्या। जाई देखी हमरे सासू अम्मा कहाँ हईं। अब सासू अम्मा के बिना हमार दिल नाय लागत बा, लागत बा हमार समय एकदम करीब ही आई गया बा। दूसर बियाह त कई लिहे अपने हम मेहरारू के कहे, लेकिन ओसे बोले बतियाए के हमार मन नाय कहत बा। हम अपने मेहरारू के धोखा नाय दिए चाहित, भले ओकरे कहे दूसर बियाह कई लिहे, लेकिन यहू ताई हम्मे कसम धराए ब्या कि उनसे बोला बतिया, हम्मे कौनो खुशखबरी सुनइ के बा। अब कैसे हम बोली, जब नाय जेसे बोले बतियान हई? हे जी, तू जब से बियाह कइके लाया, ऐसे हमसे दूरे दूरे रहत हया, तबे सब हम्मे ताना मारत बा। तू ऐसे दूरे दूरे रहत है, सब ताना ना मारी? काव कही अब इनसे हम, सावित्री से, कि हम अपने पहली मेहरारू का प्यार नाय बाँट पावत हई। हे जी, काहे कुछ बोलत नाय है जी? बोलित है सावित्री, बोलित है, तंची सबर करा। हे जी, हम तोरे बिना ना रह पाइब, एक्कौ घंटा ना रह पाइब। लागत बा, लागत बा बियाह कइके फंस गया बनवारी, फंस गया। अब अगर ना बोलबा बतियाबे तो यहू के दिल में कष्ट होए। अबहिन तक आज 10 दिन आए होई गया, अबहिन तक एक चेहरा नाय उतरा रहा, लेकिन आज से यहू के चेहरा उतर गया। अब सोचा बनवारी, काव करई के बा, सोचा। हे भुए जने, तोका सासू अम्मा बुलावत हईं। आवत है छोटका, देखी त का करे बुलाए हैं। हे जी, आज वादा करा, आज वादा करा कि हम तोहसे प्यार करब, नाहीं त हम मर जाब जी, हम मर जाब, हम जी ना पाइब। हमसे ये दूरे दूरे रहब्या, हम कहिया तक जियब तोका देख के दूरे दूरे, बतावा? लागत बा, लागत बा अब प्यार करे के परी एसे। नाहीं त अगर इहो छोड़ के चली जाए त हमार मेहरारू कसम देहे ब्या, कसम, उ कसमवा टूट जाए। अच्छा ठीक बा, चला। का है माई, का बलाऊ है? कहत रहे बेटवा कि छोटकी दुलहिन से इतना नफरत ना करा, इतना जाने, जौने ताई लाए है या, जब ऐसे नफरत करबे त कैसे घर के वारिस पइब्या, कैसे घर में खुशी आए? आए, वो देखत है एक ठो लाए है, भले हमरे घर के लक्ष्मी है, हम मानत है, लेकिन है त ठाठे बहिला, आज तक उनके लड़का बच्चा भए? जब लाए है या बेटवा, तब हमें घर के खुशी द्या। ठीक बा माई। आ ओका भुलाई जा, ओका जवनी बाटे, जाने, अब बड़की के लगे न जावा आवा करा। ऐसन ना बोला माई, जब से हुआ है तबे से घर में इतना खुशी आ है, तबे से, और तबे से इतना धन भरा है। हम मानत है बेटवा, मानत है कि जब से आई है हमरे घर में धन के पेपच लग गा, लेकिन धना लइके का करब जब हमरे केहू रहबे न करे। आज देखात नाहीं बा हमार छोटकी पतोह, सुबेरे से हम ओका नाहीं देखे, आज घरे में से नाहीं निकरी बिया। हे माई, हे माई, हे देखा भाभी कानी काहे उकलाई आवत बा। अरे ई का होइगे, ई का होइगे हमरे छोटकी दुलहिनिया का? हे भैया, हे भैया, हे देखा भौजी गिर गई। का होइगे माई, का होइगे हमरे मेहररुआ का? का होइगे, का होइगे पूछत है निमहुर काटू। ई कुल तोहरे न जाती होत बा कुल। अगर तू हमरे पतोही के मानत होते, हमरे पतोही के काहे चक्करे आवत? ओका आए 1.5 महीना के दिन बीत गया, जाने? और ओका मनते जनते ना, न सोझे खाए न पिए, तोहरे टेंशन में रहत है, तो ओकरे चक्कर नहीं आए? का होइगे सासू अम्मा, का होइगे नहीं काका? तू तो आऊ न बोले, का होइगे, का होइगे करे। तोहरे न जाती ई कुल होत बा, दूसरे के नाय। तुहिन फंसाए हो इनका, नाय छोड़त हो। जो तुहिन आज चाहत हो तू ना, ते कुल करम ना होत। हम का करे है सासू अम्मा, हम तो कुछ नाय केहे। अच्छा, खड़े खड़े हमार मुँह ना ताक्या, और जाए डॉक्टर बलाई के लाया। जात है माई, बलाई थे डॉक्टर का। लागत है हमें खुशी मिले वाला बा, भगवान हमार सुन ले हैं। आवा डॉक्टर साहेब, आवा तनकी बढ़ी आवा। हाँ, हाँ, मरीज तो बढ़िया दिख रही है। देख रहे हैं, देख रहे हैं। अरे का भा डॉक्टर साहेब, बतावा क्या? ये ऐसन हो बनवारी जी कि इसमें बताने की क्या बात है? तुम्हारी जो मरीज है तुम्हारी, जानते हो, ये माँ बनने वाली है, माँ। इसको कुछ हुआ नहीं है। तुम्हारे घर में तो खुशियाँ ही खुशियाँ आएगी, खुशियाँ ही खुशियाँ। हाँ, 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 का कहत है डॉक्टर साहेब? हमार पतोहिया माँ बने वाली बा? हाँ, मैं सच कह रहा हूँ, ये आपकी बहू माँ बनने वाली है, माँ। आपके घर में खुशी आई है। अब आज से इसका ध्यान रखना तुम लोग। अब खाने पीने में इसकी ध्यान रखना, इसको काजू बादाम खिलाना, एक गिलास दूध देना शाम को, और सेब संतरा खिलाना। अब इसका अच्छे से ध्यान रखना तुम लोग। ठीक बा डॉक्टर साहेब, ठीक बा, जैसे कहत है वैसे ध्यान रखब। ई का होइगे है सासू अम्मा, जौन सब खड़ा है या? कुछ ना भा दुलहिन, कुछ ना। तोहरे चक्कर आइ गे रहा, गिर गे रहू है कि माँ बने वाली हो। माँ बने वाली है सासू अम्मा, के कहत रहा? डॉक्टर आ रहन हैं, डॉक्टर बताए हैं। अच्छा चला जाओ, अब मोटकी के परछाई न परे पावे, तनिक ओका बेराए रहो। देखू, देखू, बहुत कहत रहू है कि हमार प्यार ना पइबू, पाई के देखावा। देख लई है, तोरे आँखी के सामने देखा, डॉक्टर बताए के जात हैं कि हम माँ बने वाली है। तोसे हम चैलेंजी लगाए रहे, चैलेंजी कि हम प्यार पाइब चाहे जैसे पाइब, लेकिन हम बनवारी के प्यार लइके रहब। हे भौजी, हे, चला, उनके मुँहे ना लागा जानू। अब इनके सबका का पता बा घर भे का कि जितना खुशी हमरे मेहरारू के भय होए, उतना खुशी केहू के नाय भय है घरा में। हमार मेहरारू आपन प्यार त्याग दिहिस, आपन प्यार त्याग के दूसर बियाह करवाइस हमार लड़के ताई। ये सब ताना मारत हैं वही का। अब आज से कौनो काम केहू ना, अब कुल काम छोटका करिहें और तोहर सौतिनियौ करिहें, जौन बहुत बोलिया सुनावत ही जानू, कुल काम ओनही करिहें, ओनही के ऊपर अब्बे चलत ही थोपी थे, और कौनो काम न केहू, खाली तू हमरे लगे आए के बैठी रहू बस। हे भगवान, हे भगवान, इहे सुने ताई हमार कान तरसा रहा। हम सुन लेहे भगवान, अब हम्मे उठाइ ला, अब उठाइ ला भगवान, अब ना जिए चाहित, अब उठाइ ला भगवान, बहुत दर्द सहत है, बहुत दर्द, बहुत दर्द सहत है भगवान, अब उठाइ ला, अभी और दर्द न सहवावा। का भा रानी तोहका, केस तू हियाँ रोवत हऊ? कुछ ना जी, कुछ ना, बस हम जवन चाहत रहे तवन हमार खुशी पूर होइ गए। अब हम नाई जिए चाहत हई, अब हमार समय एकदम करीब आई गए बा। तू हम्मे छोड़ के ना जाबू रानी, हम्मे छोड़ के ना जाबू। नाही जी, नाही जी, अब हमार समय एकदम करीब आई गए बा। अब हम ना रहब, अब तू सबका बहुत खुश रख्या। ए अम्मा, ए छोटका, छोटका, ए बहिनी, ए अम्मा, ए देख, देख हमरे मोटकी दुलहिनिया का होइ गया। का होइ जात बा? का होइ जात तोहरे मोटकी दुलहिनिया? खोइ दे जवन होत बा। अरे माई, माई ऐसा ना बोला, हमार मोटकी दुलहिनिया हम्मे छोड़ के चली गए, चली गए हम्मे छोड़ के माई। का कहत है बेटवा, छोड़ के चली गए? जाए दा, जाए दा, भले चली गए। एकरे रहे घर में कलेशे रहा और कुछ ना। अब तू ना सच्चाई जनतू माई, तू नाई जनतू। ई हमार दूसर बियाह हमरे मर्जी से नाई भा है। इहे मेहरारू हमार कसम धराइस है कि दूसर बियाह करा, जानू। और यही कसम रहा है जौन हम दूसर बियाह किहे है। और जवन ई दूसर के से इतना नफरत करत रही है, यही के ताई करत रही कि हमार प्यार पाए सके। हम एक प्यार नाई देत रहे ओका ना, यही के नाते ई नफरत करत रही है। एकरे दिल के दौरा रहा है, ई जानत रही है कि हम ज्यादा दिन ना जियब। यही के नाते हमसे कसम धराइस है कि दूसर बियाह करा, हम लड़किया के खुशी सुन लेई बस। हम्मे माफ कइ दू दुलहिन, अगर तहारे आत्मा कहूँ सुनत होए, त हम्मे माफ कइ दू। हम नाई जानत रहे तोका बहुत खरी खोटी सुनाए है, बहुत गलत सही सुनाए है। हमहू के माफ कइ दू दीदी, हमहू का। हम नाई जानत रहे तू हमरे बड़ी बहिन के रूप में हम्मे मिली हऊ, हमसे देखावटी नफरत करत हऊ। हे भगवान, हे भगवान, इतना सही हमार पतोह रही, काहे तू हमरे पतोही के लइ लिहा? चल बेटवा, चल लइके चल अस्पताल में, का पता बहिन हमार पतोहिया जी जाए। अब कुछ न होए माई, अब कुछ न होए।